पेटे में हाथ लगाए ना? हाँ, पेटे में हाथ लगा रहे। हाँ, लगाए भैया। हाँ, समझ में आया अब? और कहाँ हाथ लगाए भैया? कमर पे। कमर पे? हाँ। नाच, नाच। नाची? हाँ। कैसे नाची? ठुमका लगा, ठुमका लगा। ऐसे? हाँ, ठुमका लगा। क्यों रे? Excuse me. क्या रे? मेरा दिल तेरे में फिदा रे। ओ। एयरपोर्ट पे देखा तुझे पहली बार। अच्छा। फ्लाइट में हो गया तुझसे प्यार। ऐसी बात है क्या? मैं तुझसे बोलता सच्ची बात। ओ। Try to understand me यार। अच्छा। Excuse me. क्या रे? मेरा दिल तेरे पे फिदा रे। मैं पहले से शादीशुदा रे। I love. I love? क्या? Excuse me. क्या रे? इधर आ रे। अच्छा? आ ना, मेरा थप्पड़ खा रे। नालायक कहीं के। तुम्हें और कोई काम काज है नहीं? हैं? और तुम क्या बोल रहे थे? मेरा दिल तुझ पे फिदा रे, ये बोल रहे थे ना तुम? अच्छा, तो मेरा भी दिल तेरे पे फिदा है, तो क्या तू शादी करेगा मुझसे? हाँ। अच्छा। हम शादी करब तोसे। अच्छा, तो फिर कर लेते हैं। हाँ। अच्छा, तो क्या पास है तुम्हारे? मेरे पास में? हाँ। हमरे पास में बहुत पैसा, हमरे पास में। अच्छा, तुम्हारा घर कहाँ पे है? घर? हाँ। घर हमार प्रतापगढ़ जिला में है। अच्छा, और कितने भाई हो? भाई? दो भाई हैं। अच्छा, दो भाई। क्या करते हो? हम ना मुंबई में रही था। मुंबई में रहते हो तो यहाँ क्या करने आए? लड़कियाँ छोड़ने आए हो? नाहीं, थोड़ा घूमत रहे हम के अच्छा टाइम पास कर ली। तो यहाँ पर तुम्हारा खेत वगैरह है कि बस तुम ऐसे हमारे की तरह घूम रहे हो? नाहीं, ऐसे जंगल देखा, थोड़ा सा सोचा थोड़ा हवा खा के आऊँ जंगल में। अच्छा, तो ये हमारी जगह है, ठीक है? अच्छा। हाँ, ये सारी जगह हमारी हैं। हाँ, हाँ। तो हम बाहर से आए हैं, यहाँ पे थोड़ा घूमने आए थे, पर तुम मिल गए। तो ठीक है, तुम कोई जॉब वॉब करते हो? हमार मुंबई में ना बहुत प्रॉपर्टी है। अच्छा, चलो ठीक है, ठीक है, तो मैं फिर भैया से बात कर लेती हूँ। अच्छा सुना। हाँ। तोहार शादी भई है? नहीं, मैं तो ऐसे ही बोल रही थी, क्या करूँ? तू तो कहत रहो कि हम शादीशुदा ही। अच्छा, वैसे ही बोल रही थी। ठीक है, मैं भैया कॉल करके बुलाती हूँ यहाँ पे, भैया से बोलती हूँ कि तुम मेरे साथ शादी करोगे, ठीक है? हेलो। हेलो। हाँ भैया, कहाँ पे हो? घर पे? हाँ, घर पे हैं बहना। वो भैया, वो अपना जो रोड के बगल खेत नहीं है? हाँ, हाँ। मैं वहाँ पे घूमने आई थी, एक लड़का मेरे को परेशान कर रहा है भैया। परेशान कर रहा है? हाँ, मैं उसको थोड़ा झांसा दी हूँ कि अच्छा ठीक है, मैं तुमसे शादी करूँगी, और उसका कुछ लोकेशन वगैरह ऐसे ही ले रही थी कि किसी भी तरह वो ये ना जान पाए कि ये लड़की छल रही है, ठीक है? तो भैया तुम यहीं खेत में आ जाओ, अपना जो ये खेत के बगल के पिंजी वगैरह नहीं है? हाँ, हाँ, हाँ। यहीं पे आ जाओ भैया। अच्छा ठीक है बहना, तू उसको रोक के रखना। ठीक है भैया। मैं आ रहा हूँ। ठीक है भैया। देखता हूँ कौन है। तो मेरे भैया आ रहे हैं। भैया। अभी वो तुमसे अच्छी अच्छी बातें करेंगे। अच्छा। हाँ, ठीक है। अच्छा सुना। हमार शादी हो जाए ना? हाँ, होगी सही, तुम्हारी तो शादी ऐसी होगी कि शायद इस इलाके में या फिर अपने यूपी में किसी की नहीं होगी। अब सुना, हम तोका ना एकदम से खुश रखब, हाँ? अच्छा। हाँ। तो मैं भी तुम्हें अभी खुश रखवा दूंगी। मतलब? अरे मतलब मेरे भैया तुमसे बात करेंगे, तुमसे मेरी शादी कर देंगे तो खुश नहीं रहोगे? हाँ। अरे समझा करो, तुम तो बस नाम के इतने बड़े हो, बस काम के नहीं हो तुम। तुम्हारा दिमाग चलता नहीं है क्या? नहीं। चलता है? हमारा दिमाग ना बहुत चलता है। अच्छा, एक्सक्यूज मी बुलाना आता होगा ना? हाँ, अच्छा ठीक है, ठीक है। हाँ, वो देखो आ रहे हैं मेरे भैया। अरे। ये क्या हुआ तुम्हें? बहना? हाँ। कौन है परेशान कर रहा? यही है भैया ये। ये? हाँ। यही परेशान कर रहा था, बोला, "एक्सक्यूज मी, मेरा दिल तुझ पे फिदा रे।" तुहूँ तो बोले रहू। मैं क्या बोली थी? शादीशुदा रे। अच्छा, तुम्हारी शादी हुई है ना? अच्छा। हाँ। तू इनके भाई है? हाँ। बड़ा भाई है, छोट भाई है? बड़ा ही। अच्छा। देखा? हाँ। तोहरे भाई साथ ना हम शादी करे वाला ही। शादी? हाँ। अब ये सुनो, ये पता कहाँ हाथ लगाया? हाथ पे, सर पे और पेट पे भी लगाया था। अच्छा। कमर पे भी, मारो इसको, जहाँ जहाँ लगाया था। ए, झूठ काहे बोलती है? चल उधर साले, अब डर रहा है तू? तुका पता नहीं ना? नहीं सुना, हम तोहरे बने कतौ हाथ नहीं लगाई। मारो इसे भैया, मैं जो बोल रही हूँ। काहे मरिए भाई? अच्छा, अभी बताती हूँ तेरे को। हम कतौ हाथ नहीं लगाई। ये झूठ बोलती है। तू इधर पहले चल। झूठ नहीं बोलती हमारी बहन। मारो भैया इसे। हाँ? तू छेड़खानी करता, तुका पता नहीं ना, हमार बहन शादीशुदा है, लाइसेंस धारी है उ। तो लाइसेंस धारी है तो ठीक है ना, लेकिन हम कतौ हाथ वाथ नहीं लगाए। ओ, तू जरूर लगाए होगा। हैं? अब हमका गुस्सा आवत है तो हमारा दांत बाहर निकल जात है। अच्छा, ए, हाँ। सुन। बोलो। ये तोहार भाई है? हाँ भैया, मैं बोल रही हूँ। ये दतवा का करे निकालता है? गुस्सा हो रहा है भैया, मारो इसको तुम भी। हाँ। हमरे बहन का कहाँ कहाँ हाथ लगाया तू? भैया, पेटे में अपने। पेटे में लगाया है? हाँ। नहीं। हाँ। ये झूठ बोलती है। झूठ नहीं बोलती है। हाँ। मूड़ी लगा क्या? सही ले बोलती है। नहीं। पेटे में हाथ लगाया ना? नहीं, पेटे में हाथ लगा रहे। हाँ, लगाया भैया। हाँ, समझ में आया अब? और कहाँ हाथ लगाया भैया? कमर पे। कमर पे? हाँ। नाच, नाच। नाची? हाँ। कैसे नाची? ठुमका लगा, ठुमका लगा। ऐसे? हाँ, ठुमका लगा। अब समझ में आएगा इसको। कथक कर, कथक, कथक, ऐसा। कथक? ऐसे? ई का बनाता था? ऐसे लागत है जैसे ऊ हाथी के बच्चा चलत है ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ भैया। अबे। और मारो इसको। तैं तो कहत बाटे कथक करबे। और ऐसे, ऐसे कथक करते, ऐसे, ऐसे। हाँ? ऐसे, ऐसे। और भी कपड़ा में ऐसे, ऐसे करते, ऐसे कथक। कपड़ा। हाँ। कपड़ा। कपड़ा? कपड़ा उतार। टी शर्ट उतार। T shirt? हाँ, टी शर्ट उतार। नहीं, हाँ, हम टी शर्ट ना उतारब हम। टी शर्ट ना उतारबा? ना उतारब हम। उतार, नहीं यही डंडा से तुका मारब, डंडा टूट जाई। उतारते हैं, उतारते हैं। इनका भैया सबक सिखाए दे। पैंट भी उतार। पैंट? हाँ, पैंट उतार। पैंट उतारी? हाँ, उतार पैंट। उतार, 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 उतार। सुना। हाँ। हम ना अंदर चड्ढी नहीं पहने। चड्ढी नहीं पहने हैं? हाँ। तब का हुआ? पैंट उतार, पैंट उतार। हाँ, पैंट उतार। अरे भैया, रहने दो भैया, रहने दो, रहने दो। चलो, क्या ये सब तुम कर रहे हो? अच्छा। ओहो, उतार। अच्छा, ठीक है, उतार। हाँ, ना, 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 उतारा। चड्ढी नहीं पहने। ना, उतारा, उतारा। नहीं, नहीं, हम उतारा। नहीं। हम उतारा, उतारा। पैंट ना, पैंट ना उतारा। पहनो, पहनो, चलो, पहनो, पहनो, पहनो। चलो, चलो। उतारी? नहीं, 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 नहीं। तमीज, मैं तुम्हें समझा रही हूँ, मत उतार तू। उतारू, मैं उतारू, मैं उतारू। हमारे घर में माँ बहन बैठी नहीं है क्या रे? काहे मारत ही आई? इधर आ। पहन इसको। भैया, हाँ। ये टी शर्ट दो। हाँ? पहन। हाँ। अब तुम्हारा समझ में आई तुम्हारी औकात। अब ऐसा किसी लड़की के साथ मत करना, ठीक है भैया? चलो। बदतमीज कहीं के। तू कहाँ जाती है? हाँ। घर जा रही हूँ, और कहाँ जा रही हूँ? ठंडा उतार देता है। बदतमीज कहीं का। चलो, रुक जा। ठंडा। चलो भाई, चलो। हैं? हाँ। एक बजे फिर से कर तो। हाँ? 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 समझ में आई कैसे हमारे भैया सन की? बाय। बदतमीज कहीं का। अभी भी तेरे समझ में ना आया ना, तो कभी समझ में नहीं आएगा। बाय। बड़ी शरारती लड़की है, लेकिन एक बात है, कुछ भी होय, पढ़ी लिखी लड़की है। देखा, जब ई अकेल रही तो कहा तोहसे शादी करब। हाँ, बराबर दिमाग इस्तेमाल करे से। एका बोलत हन भारतीय लड़की, जब एके भाय आहे तो कैसे पैंतरेबाजी करे से। इसीलिए भैया, पढ़ी लिखी लड़की से सब कोई रहा सतर्क। ये लड़कियां ना साम, दाम, दंड, भेद सब अपनावत हैं। और ऐसे लड़कियन का हम करी था सलूट।